हो झुलनी कहाँ गिराई मोरे रनिया, हमसे काहे बतौलू ना? हो झुलनी कहाँ गिरल मोरे रनिया, हमसे काहे बतौलू ना? का रे ससुर अइबहा, हम तोका कब्बे से नाई वह अगोरित है, और तई हियाँ कचरा गावत है। कचरा नाई, ओका पचरा कहत है, रहि गयो जस भगवान बनाइन। ढेर अकिल बतइबो ससुर नहीं के तो आइब वहीं लागब मारे अब्बे। तो का हम खड़ा होइके ताकब? अरे अगर ईंट का जवाब पत्थर से ना दिहन ना तो हमार नाव कल्लू नाई। हर दिन मा सियार बोले, रात में कौआ, सास का पतोह मारे, बाप का बेटौआ। ऐसा है, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, बाप हो तो बाप की तरह रहो। हमसे ढेर पंगा लेहो भर ना, नाई तो अम्मा से जहाँ यह कहन कि कहो तो बताई दी मेलवा वाली बतिया, और बजरिया में जेका 1 किलो जिलेबिया खरीद के दिहो रहा। लेकिन ऐसन तो हम कब्बो नाई कहन रे। ई बात झूठ है, हम्मे पता है, तुहे पता है, लेकिन एका साबित करे खरती केतना झूठ तुहे बोले के पड़ी और केतना उपास तुहे करे के पड़ी, तू ही जानत हो। हाँ ससुर, आग लगाइब तो तोर पुरान आदत होए। बप्पा, एक ठो बात तो तुहे बतइबे नाई किहन। कौन बात बे? अरे, एक जनी हुए तोहार नंबर मांगत रहिन। के हुए रे, के? अरे, एक जनी हुए तो हम कहन कि पहले बप्पा से पूछ ली कि चाही कि नाई चाही। अरे, यहमा पूछे वाली कवन बात है रे? दई देख रहा। अरे, हम कहन बाद मा गुस्सा उस्सा कहूँ। बे, तहूँ छोट मोट बात करत ही यार। गुस्सा तो हम तोरे ऊपरा खाली देखावटी महिया करीत है। कौनो बात नाई है यार, बुरा ना माना करो, ई सब जान लेव आपस के बात है। कहो बप्पा, तू दूसरे के नंबर मांगत हो और हम तुहे दई दी, तो ई तो मम्मी के साथे धोखा भवा ना। और हमरे सथवा जवन धोखा भय है ऊ? आय, तोहरे सथवा कौन धोखा भय है बप्पा? वह और उनके बाप दोनों जने मिलके हमरे साथे धोखा किहिन। उनके बाप कहिन कि बिटिया हमार एकदम गऊ है, एकदम गाय है, और हमें थम्हाए दिहिन शेरनी। अब कौन मेर झेलित है, कौन मेर दिन काटित है, ऊ हम ही जानित है। तो तोहार नंबरवा वह मांगत रहिन, दई दी बप्पा? हाँ, हाँ, बिल्कुल, यमहा पूछा जाचा ना करो, केउ मांगे नंबर वंबर दई दिया करो तुरंत है। तो वह में हमार कौन फायदा? अरे यार, तै हर जगह ही फायदा वह हेरत है। बताओ, तोरे काव नाई है? तोरे साइकिल है, तोरे मोबाइल है, तोरे जेबी में 10-20 रुपया परा रहत है, और काव चाही तोका? मोबाइल तो परा है, लेकिन रिचार्ज वहमा नाई है। डरवाई दे तो 249 वाला। हाँ, हाँ, ठीक है, संझक चौराहे पे जाब, वहीं से रिचार्ज डार देब तोहरे हम। कहो दहिजर पूत, तोहर खटिया निकरे, तोहे हैजवा माई हंगा ले जाए, तोहे भगवती माई लूट खाए लिए। कल्हिया तुमसे कहन कि एक ठू हम्मे खरती फेयरम लवली क्रीम लइ आओ, तो वका खरती तोहरे कमाई पे आग लागी जात है, जरि जात है। अब कलुआ तुहे झूठा बेवकूफ बनावत है, चूतिया बनावत है कि केउ तोहार नंबर मांगत रहा, तो तू ओकरे में 249 के रिचार्ज करावे के लिए तैयार हो, ओकरे दाई तोहरे पैसा होई गए। अरे कल्लू के मम्मी, पहले बात सुनो, बात ऐसन है ना। बात ऐसन है कि वैसन है, हम सुन लिहन है, तुम्हें सुनावे के जरूरत नाई है। अरे अबहीं पूरी बतिया तो सुनबई नाई किहियो। हम कहत रहेन कि तोरे मम्मी इतना नीक हईन तो हम केहू के नंबर का करबई? अब इहे जैसे कहे वाला रहेन, ओकरे पहले में तू बोल बैठियो, हमार बतिया सुनी नाई पायो। अरे निरहू भैया, जाबो नाई, पतरका भौजी तुम्हें बोलाइन है, कान का करे। कहो दहिजरू के पूत, अब वह का करे तुम्हें बोलाइन है? अब हम का जानी का करे बोलाइन है, छपरा उपरा उठवावे क होई। नाई, नाई, तू ही एक ठो जबरदस्त आदमी गौवा भर में देखाते हो, तू ही छपरा उठावे लायक हइये हो, और तो केहू के जांगर है नहीं। तुम्हें देखई का लागत है कि तू अकेले उठाई देत होबो। वही दिन हम कहन कि एक बोरा धान चौराहे पहुँचाई दियो, तो तोहरे हाफा आवे लाग, कहो हमसे उठबई नहीं करी। नाई जानिउ भौजी, अब्बे बेचै का कहौ ना, तो इनके अब्बे जांगर अथाह है। हाँ, तमाम बल उत्पन्न होइ जाए, तुरंतै लइ जाए बनियवा हियाँ बेच लिए, काहे से ओमे 10, 20, 50 झटक दिया करत हैं। और कुटावे उटावे के जब इन्हें कहबो ना, तो इनके जांगर आग लागी जरि जाई, हाफा आवे लागी, बतावे लगिहैं कि हमार 35 किलो वजन है और 40 किलो के बोरा है, बताओ कैसे उठाए? तुहसे तो साले हम बाद में निपटब। का बताई, तोहरा सब तो हमें और बझाए हो। हमार पेट नाई सही है, आज तोहरा सब और हमें फंसाए हो। हो लियो, सुखे वाला अपन वाली भुजावत है। जेकरे ससुर के जेबी में चवन्नी नाई, मूस गिरे मरि जाए, और छपरप कराइन नाई। हो वनहु सरऊ आई के आगे में घिउ डार दिहिन है। कहत है जाओ पतरका भौजी बोलाइन है, और हम केहू पतरका भौजी के जनते नाई हन। अउर पतरका भौजी का छोड़ देउ, हम्मै भइयो नाहीं पूछत है, यसे कि हम देहिया से कमजोर परित है, जानत है कौनो काम के नाहीं है। कुल बेजा हमरे कल्लू के महतारी के है। अगर ये केहू के बात पर भरोसा ना करें तो हम्मै कौन परेशानी है? लेकिन इनसे तो केहू कहि दिए खाली कि कौआ कान लिहे जात है, तो ये आपन टुआवत नाहीं ही, ओकरे पीछे दौड़े लागत ही। अब यन्हें के समझावे जाए कि कबो कबो आँखों से सुनी बात और कानों से देखी चीज गलत साबित होइ जात है। उल्टा होइ गए हड़बड़ाहट में। कबो कबो आँखों से देखी, का बताई, कबो कबो आँखों से सुनी बात, ओहो, गड़बड़ाइ जात है। कबो कबो आँखों से देखी चीज और कानों से सुनी बात झूठ ठहर जात है। अब भइया लोग, आपके मदद के जरूरत हमें है। आप लोग कमेंट कइके बताओ कि भइया निरहू अपने जगह पर सही हैं, सुखे और कल्लू झूठा है। हमरे तो भइया डर लाग है, मेहरारू आधा बैल बुद्धि हुवत ही। कहूँ अइसन न हुए पहुँचे घरे तो लागे मारे हम्मे। तो हम्मे देखा तो हमार सिंगल चेचिस के बॉडी है, ई केतना देर टिकी? ई तो 5 मिनट में चरमराई जाई। तो एक काम करी, हम खसक ली कौनी ओर। अब भइया आज हम यहीं दिन भर रहब। हाँ, यहीं तिनी भर आड़ बेड़ है चारों ओर से। भइया बाबू लोग, आप लोग का हमरे खाना पानी की चिंता तो नाहीं है? कौनो बात नाहीं है भइया, नवरातन चलत है, एक दिन भूखा रह लेब, देवी जी खुश होइ जइहैं, माता जी। भइया बाबू लोग, तोहरन से काव बताई, हमरन के बीच में झगड़वे ना हुए, खाली गलतफहमी के वजह से झगड़ा होइ जात है कबो कबो। एक दाईं तो कल्लू के मम्मी का अइसा गलतफहमी होइ गए कि वह आइन घरे, हमें खूब कूटिन। और जब महतारी हमरे पूछिन कि तू काहे न इतना कूटिउ, तो जानत ही काव कहिन कल्लू क अम्मा? कहिन, "नाहीं जानिउ अम्मा, हम एन्हे खत्ती आयुर्वेदिक दवाई लायन है, तो वैद्य जी जे दवइया दिहिन ना, कहिन ना खूब कूट के तब दिहौ।" अब भइया काव बताई, हमरे मोटाए वाला दवाई लाए रही, हम एक महीना खाना नाहीं खाए पाएन और दुबराई गएन, तो उहो गलतफहमिये रहा। अब आजो वही मेर भय। अरे हम सदिये न करतेन, लेकिन बहुत सिफारस किहिन, कहिन कि सदिया कइ लेव हमसे, हमरे बाप गाँव के सबसे बड़ा आदमी हैं। उ तो बहुत बाद में हमें पता चला कि वह उमर मा ही बड़ा है, खाली 105 साल के हैं। लेकिन अब शादी होइ गए तो बताओ का करी।